हमसे कबो जिन बोला। जा, जिन कहा था। हमका, एके मतलब तू हमसे शादी न करबू? नाहीं, शादी तो हम तुहिन से करब, लेकिन एक बात बताई। कहा? का जानी का करती यहाँ दुलहिन, अबे इतनी बेर होइ गया। का जानी कुछ पान कि ना। भैया। हाँ माई। कुछ बना खाया होए? माई, लखत है कब्बे से, हाँ। लेकिन दुलहिनियो ना बाहर निकली अबे। हाँ, का करती है? पता नहीं का करती यहाँ। जाई देखी। जा देखा, एक जने तो राजाधिराज के कुछ पता ही ना है ना, रात का ही आए हैं 10 बजे, आए? और फिर सबेरे देखत है तो लुप से ही हम गए हैं, पता नहीं का भवा। जाई देखी तो। जा देख लिया, जा देखा का करती हैं। अरे राम हो, बहुत पिरात है। का भा दुलहिनिया? अरे माई, माँ पेटवा बहुत तेज पिरात है। हमका भैया कहन जा देखो माई कुछ बना हो। बहुत पिरात है, आग बारे हिम्मत ना ली, बुताई चली आई पहुड़ गई। का पेट पिरात है? हाँ, चक्कर आवत है हमरे। का करी? अच्छा, जात है भैया से बतावे। जा दवाई सवाई लियावे, हम चलत ही खिचड़ी उचड़ी बना देब, और का करी? दवाइये खा ले माई, बना देबे। चलो ठीक है। बाबू कहे तो फिर जाए दवाइया ले। हाँ, जात है भैया के पठे, जाए दवाइया ले। एक जने तो जान ले आधी रात में। अरे, उनका का, आज ही लायक होतन तो का भैया के ऊपर इतनी आफत आवत, घरऊ दे, कहीं बनाऊ दे, कहीं। आधी रात की आयन है, जब बोले कहाँ रहा है तो कहन भाई बोलबू तो मरबो करब तो। नहीं, मरवावा जिन उनसे। का करी, जीव भी आई गया है, कुछ समझ नहीं आवत, का करी, का ना करी। नीक हो जो विरोग में हो जाता है। का जनी का भा, हम माई गई। जय राम। यहाँ के होना रहा, अकेले बतला लेत है। बतला ना भैया, बड़ा दिमाग टेंशन में रहत हमेशा जाने। हाँ, वो सब छोड़ा, रतिया में केस मार बिगड़ा रहा के का? बिगड़ा का बताई, एक जने जौन बाटेन। तनिक आराम से बोला, पूरा हुआँ तक सुनात रहा। अरे जो वो या करिए तो हम ना कर सकी। हाँ, ई सही है। आओ मैं बैठे। ई बताओ भैया, तुहिन बताओ हमका कि रात की 10-10 बजे, 10:30-10 बजे घूम के आवत हाँ, न एक पैसा काम करबे तू, हाँ, न घरे कौनो, न केहू से कौनो लेना देना है, तो आखिर का करे हियाँ बाटे, हमरी समझ में ना आवत। सही है, अब चला ठीक है ना, वो घरे रहा अपन, हाँ? 12 बजे, 1 बजे आवा। अब इनका एक ही सनक सवार यह है कि दुलहनियों से न बोले, न चाले, न ओसी कुछ कहाए, मतलब न ओके सुख दुख पूछे। वो तो बतावत रहन हमसे वही दिन। लेकिन तो हम तो आखिर कहा भी गलत है, जौन चीज होई गया है, होई गया है। भैया, हम कहत है बियाह शादी होई गया है, जीवन साथी आऊ, हैं? आदमी को ही संतोष करे के चाहे जौन मिल गया है। कहे के मतलब आज बहुत नीक रहा है, पूछबे न करे है माई। और का भैया? बहुत नीक रहा, पूछबे न करे, का मतलब? अब वहीं गए देखत है तो भैया हो, ओकर पेट पिरात है, खटिया पैंठत ब्या। हाँ। तो कहे कि कहीं माई आग बारे रहे, ना हिम्मत पुरई, बुताए दिन परी यही, तो हम कह जाते भैया कह दे दवाई लिया दे, हम आवत है खिचड़ी उचड़ी बना दे, कहीं नाहीं माई दवाई लिया दे, खाई ले, कुछ आराम हो जाए तो हम बनाउब। गर्मी के समय है, कह दे देखा अगला आवे, उस दादा 20 दाएं भाई। भैया, हम तो एकदम से जान ले, हम का कही, का न कही। पूरे गांव रात बिरात घूमत है, का मतलब है? अरे, हम कहत है, केहू कतो जौन ते कुछ पकड़ के दुई तमाचा मार दे, का करबे, हमका बतावा। आजकल केहू कौनो भरोसा बा? रात बिरात कुछ होए तो नहीं तो पकड़ी है कि नहीं घूमत रहा है? वो चीज कहत है। सभे कहे के नहीं घूमत है। हम एक दो दान का करे, लेकिन कहन ना, सुनते ना। हाँ, वह चीज। ना सुनता है तो एक दिन ये भोगी है, एका बताए देते हैं, समझ गया कि ना? समझा? लेकिन पर्दा पड़ा है इनके दिमाग में। पर्दा ना, इनके मोतियाबिंद हो गया है, समझा? कहन जे करे चढ़त जिंद हो जात मोतियाबिंद, और वह इनके भा है। भाई आज ना है, आज जानता ही। पूछा, लेकिन ना एक दिन उकर के पूछा का वह, का वो, का। अरे पूछे। हाँ, का बताएं? कब आओ, वो दिन तो काट दे, वही बात है। हाँ, यहर को वहर कह देथिन बस। हम खुदे मिले कहन का करबे जान के यार, अरे हम कहे बतउबे तब बताएं, नाम से खुदे नहीं। ये बतिया है, तोहसे बता देन, हमसे कुछ ना बतउते न। हाँ, लेकिन हमका ई सब ठीक ना लागत है। इस तरह कई दिन चले? ए, हियाँ आवा। का भाई? औ बेहमुर कावा कावा करता है। कावा बतउबिया? कावा आई, तू जौन ते तफरी काटत रहत है, की जात है, ओकी आवत है, ओकी जात है, ओकी। काल रात की कहाँ रहा जौन 10, 10:30 बजे तू आया है? हम चाहे जहाँ रहे, तोसी का मतलब है? हैं? अरे यार, घरे कहन कौनो मतलब है ना। हम डाका डावत ही, हैं? हम कहत ही, तू कहाँ जात, हमहू तो जानकारी होए के चाही। अही, ई गौने में बाटे, और कतौ ना जाई। और काहे भी नहीं इतना करते हैं, हम कहत ही, हैं? हाँ, करे के मतलब का है? दुल्हन बीमार यहाँ। उनका चला जा, दवाई, उनका पेट पिरात है, दवाई जाके दिखा के लेके चला आवा। आहा, घर हम ले ना जाते, काहे नहीं? अगर ज्यादा तोका दिक्कत होए, तो ही रख ले उनका। ठीक है? कायदे से बोले रे, कायदे से बोले। जौन बता देता है। तू शांत रहा, फालतू जिन बोला, ठीक ना हो तोका। ना, बहुत अनर्थ हो जाए। एक जान ले, हम भूल जाब कि तू बेटवा हुआ। पगलान। हाँ। ज्यादा बाबूजी न करे, तोका हम बताते ही। अनायत का होए, हाँ। एका तू ना जान सकता। का होए? बता, का होए? अरे यार, बाप है ने। हाँ। एकर लिहाज नाहीं ना, हमरे बाप खराब आता है। का जानत तू मेरे बारे में? हाँ। का जानत है? यह जानित कि रात रात घूमत है और का जानित? घूमे तो का करता तू है? इज्जत से खड़ा रहा, जौन ना जानते जिन बोला, ठीक है, फालतू में। हाँ। का बा बाबू? हाँ, ना निकल ले। कुछ ना, इनका उहे कहत है कि जौन अटे जा, चला जा दवाई के, तो हमका उल्टा सीधा बोलत बा, करे शर्म लिहाज ना हरामखोर के। जा, चला जा। चला, काहे ना जाते नहीं? आत बैठा है घर में। हैं? जाए दा, बोला जिन का। जाए दे मतलब ना, ना। अगर तोका रहे को ए घरे में तो ढंग से रहबे, हमरे हिसाब से रहबे। ना रहब। ना रहब, जौन करे कइले। ना रहबे, जिन रहो यार। हाँ। कौनो हमका ऐसी फर्क ना पड़े वाला है। तू रहिन के का कइ लेता है, हमका बताइ द्या। हैं? हमका सिर्फ परेशानी है और कुछ ना है, तोरे पवादा। का परेशानी है तुम्हें? का परेशानी है? अब कान खोल के सुन ल्या, ए घरे में 1 मिनट भी ना रहबे हम। नहीं। हाँ। ना रहबे, हम तोका बोलबो तो ना कि तू रहा, तोरे गोड़े ना गिरतई। अब फलाने हियाँ 1 मिनट न रही हैं। नहीं, हाँ। हम हाथ जोड़त चुपे रहू तू। तोरे गोड़े गिरत है, कतो जिन जा, तू हमसे जिन बोला। हमसे जा, चली जा, नहीं बोलते, जा चली जा। का करी यहाँ? हैं? के कही तोका? कहाँ चली जाए? माई चुप रहो, जिन बोलू, जिन। कैसे उ करता है रे? हाँ। तो बाप का अकड़ गया, उनका अकड़ गया, हमहू का अकड़त है, कहाँ से आसमान से टपका है तो? ले रहा क्या पूरा? रहा। अब फलाने एको मिनट रही है। हाँ, हियाँ कभो ना काऊ भोग जाए, काऊ भोग रहे। जा। तू बाप माई रहा ही घरे में। हाँ, जा, जा तू यार, जा, जा, लीन संतोष है हमका। हाँ, जा, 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 बोला जिन, इनके रहे न रहे कौनो मतलब नान घरे में, समझो? जा, जा, झगड़ा जिन करा, खुदे। हाँ, हाल यह है। कहा तारी तू हियाँ का करता है भैया? अरे। काम हेर के आवत है तोका। बाबू जा रोक ले, नहीं चला जाएंगे। जा तो जा दे, सब मनई के रहे न रहे, का मतलब है, हमका बताई दे तू। जाई हम देखी। का बढ़िया बिना मतलब के जिन परेशान हुआ। झगड़ा होती है ना। कैसी? बतावत ना रहे कल ही, ओ दिन। आखिर तू ही बतावा हमका कि एनहु वहाँ कतो घूमत टहरत हैं, कामे से जात हैं, लेकिन ये हमरे, ये जौन ते कब जात हैं, कब आवत हैं, कुछ पता ना, कौनो बात ना, वहीं पूछे तो हमका उल्टा बोलत बा। अच्छा, वो चिल्लात है, पूरे गौना में सुनात है, जहाँ की जहाँ का भवा। दुल्हन के पेट पिरात रहा, तो हम कहे, "जा दिखा के दवाई लाइ ल्या।" कहत हैं, "ना जा, हमसे मतलब ना है ना, आ तोका ज्यादा तकलीफ हो, तू रख ल्या।" बतावा इनका ई भाषा आया हो। शादी बियाह रहा है कि जाए? हाँ। तू कई दिन लग दौड़त रहब्या? नहीं तो ये कौनो चीज माने के तैयार ना, ठीक है, जा हम संतोष है। अरे, तो बताए रहे। हम संतोष कर ले हैं। लेकिन माने के बता बेटो, बहुत रद्दी बा। का करिए? जब दूसरे जान उनके दिल लाग है, तो अपने एक मनिए जनिए। दूसर के काम ना देत भौजी, एका तू खूब अच्छी तरह जानती है। हमका तो वही वही देती है। समझ गयो? सब भैया, खाए वाले चाहे जे हाँ। हाँ, तो वो रुपया इनके छुई ले। रोज मोटरसाइकिल लेके भर भर उड़त रहत है। इनके रुपया है। अब बाप कमाए, कमात तो हैं। हमका तो ना लागत है कतो कमाता। अरे, का बताई, इनके खाता में कुछ रुपये जमा कर दे रहे हैं। वो है, ये समझा? चला तू घरे बेटवा। हाँ, चलो। अब देख ले, झगड़ा लड़ाई न कर। जा, का बताई, हम तो एकदम हो गया ही परेशान, समझो? दिमाग खर्चा करा। दूध ना पियत हैं, लड़का ना लाग हैं कि हेरा जाइए, भुला जाइए। जा, रोज के परेशानी से दूर तो है। जाए दे, जौन मन कहता उन करे, चुप मार के बैठा बस। जाए। बहुत हो गया है, ये घर में रहे पाप बट जा जी। हट जा, कई दिन बाद दिमाग ना खराब करू, तोका हम बता दी। ठीक है, तोका हमका छुए पहले ही बतावा, हैं? तू हमसे जिन बोले, हमार दवाई करावे जिन जा। तोसे हम कभो जीवन में न बोला, अब तू आपन शकल का अगर हम दिखावे चली आवत हुआ है? हमका रोके कोशिश जिन करू तोका हम बता देते ही, और हमरे पीछे आवे कोशिश जिन करू तोका हम बता देते ही। नहीं, जा जी। अरे जान दा, तू तोरे गोड़े गिरत है, तो हमसे कभो जिन बोला। जा जिन कहा तू हमका। का भा रे? का भा? चल, का भा रे? माई, वो उनका लौटा ले चला गए। अच्छा, चल ते खटिया पर। जा माई, उनका लौटावा। हाँ, बड़ी मिठाई पे रोवत यहाँ। कह दे हमसे जिन बोलिए, मुला जाए जिन का तो। हाँ, चुप रहा। जा पहले लौटा ले, चुप रहा। लौटा तो लौटा, जा माई। क्या है? जा माई, जल्दी। दिमाग खराब हो गया है, अपने मन के सब हो गए हैं। अब इनका हम बताई तो कौन चीज, यह जौन अट्टा वहीं साथ ना दे दिया। हाँ, कौन ही काम करता, चाबी ना लगाए ही। कहाँ जाता है रे? कह दिन माई हट जा बस, खून सवार आ जान ला बस हमरे ऊपर। कर दे हमार खून पी दे। तो आ खून नहीं। हाँ। हट जा बस माई, हट। हाँ, ना जाए हाँ, दे। छोड़ दे बस। तू हमका रोक लेबू? तो ओसी कभौ जे बोल, रह जिन जा। नहीं, हाँ। बहुत हुई अब। अब फलाने एक मिनट न रही है, तोका बता दे। तू घरौ रहा। हाँ, वो सब हाँ। किया। तू घरौ रहा अब। जा, जे तोहरे खूने सवार है, तो जा। अब ना रोकब। यह हो। माई, तोरो रोके नाहीं रुकेन ना। नाहीं रुकेन, जा, जा। रोकत है त कहत है खून सवार है, एक मिनट न रुकत। जा ये देखी कहाँ से तोड़ के आवत है और कहाँ से तोड़ के खात है। कहाँ गए, कुछ बताए नहीं? नहीं, कुछ नहीं बताए। हम इनका इतने मयाई थे, हमका हरदम डांटत रहतिन। वो एक फलया झटकारत हो तू, पूछत न हो तू तो यह बनाई रहते। बाबू कहाँ गए? बाबू वहाँ तोहका खाए पहरे के बाबू दुख न देंगे, हर एक चीज ले आएंगे, हम तो हवे आई, चुमारा, फिर लौट के आएंगे वही। का जानी आई है कि ना आई है? आई है, चुप रहा। आ का करे ओकरे नहीं जाते? अरे ऐसे लौटा रहे, देखे होत रही। हाँ, तब जाए जी न जा, सामान लेके आवा। ओकर आदत सही ना है, न जानता है। कौन सामान? आ सामान ना लगे, सब्जी उब्जी ना है आज बाजार गया। चला जात है। अरे आदत का, देख तू तो ना रहू, हम रहे, झगड़ी पकड़ी पकड़ा। हाँ तो हो जाए उनके बाप पूत के, जब पहले छूट दे हैं तो और का करिए, पहले से शासन में करे होते न। अरे ठीक है का, लेकिन जाए ना, लेकिन तोहका बता देते हैं हम। कहाँ सब्जी लावे? सब्जी के लावे ना, उनके दुअरवा कहा था। अरे उनके किए जब वहीं के रोड है, का हमका शौक लागी है? हाँ, तो अपने रास्ता आवा जा। बाबू का कहिस पता है, कहिस रख ले तो हिन। हम कहते ओकर दिमाग जब दूसरे लड़की से फंसा, ओकरा बात चाही जोन कहे अपने बाबू को। चला हम जात है। एक दिन तू कैसे बोल दे, एक उल्टा सीधा। बोलिस तो। हाँ, तो वो लेकिन जात है, अब जाए जी नाच के बाद। ठीक है, जा बच्चा। भैया। हाँ। गाय रोकत रहे है, कहीं माई रोक लिया, हमसे कभौ जी बोली है, माई जिन जाए द्या। गाय रोकत रहे, कहत है, जा सब करो, हमार खून सवार बा, हमका का करबे, हमार खून पीबे? हैं? जाए दे, ये बुताए जइहैं, समझू, रुपीवा ढेर दिन ना चले। नहीं। एक एक पैसा तबाह हो जइहैं ना, फिर ही अइहैं दौड़ के, समझ गऊ? हाँ, बस पैसवा बा। हाँ, पैसवा होए का, जौन होए, हाँ? अरे बे होए। हाँ, तो एक मारा ना, अबे ऐसी ढर्रा पकड़ ले है यहाँ कि अबे बर्बाद होइहैं, आबाद न होइहैं, का जान लिहू। समझू? कराई दे जौन अपने मन का कराई। और उनका दुल्हन के समझाए दे कि जब परेशान न हो फालतू, और उनके पीछे रोवे गावे जिन, समझ गयो? काहे? हम हाँ। भैया, हाँ, हम आई, तो का कौनो चीज के दुख न पड़े, फिर नहीं आई है। जाता है हम तन, जाता है उनका दवाइया जाई पेटवा पिरा को, हाँ। डॉक्टर के बताए के लेत आवत है, हाँ। खा ली है दो खुराक, हाँ। ओकर बाद नहीं फिर भियान लिया जाब हम। नहीं लिया जा, कुछ हाँ। आराम हो जाए। चलो ठीक है। हाँ। दे यार, का भाई, जल्दी हमका सामान लावे जाए के। यूट्यूब ना चलता है भैया। यूट्यूब, अरे यार, नेटवर्कवा ना है, चले का? अरे, ये नेटवर्क ना पकड़ता है। ऊपरा देखावत है का, फ्लाइट मोड कइ दे एकदम, करबे त अगर रहे त आई गे। ए, देखा यार। का बा, काहे खड़ा करा है, पहले ही बतावा। मनई खान बतिया। अब तो हमका ज्ञान देबा हो, हैं? लेकिन तू यार आज अपने बाबू बहुत गलत बोल देहा। यार, हमरे बाबू, अरे तू का जाना, का जानते हमरे बाबू के बारे में, पहले ही बता दे तू हमका, हैं? बिना देखे हमार बियाह करा देन, हैं? हमार मेहरू देखे कैसे है? अरे, जहाँ देखे परखे होइहैं तो ठीक है, पहले जमाना में तो आदमी करा देत रहेन। पहले के जमाना, तू अपन बियाह करे तो अपने बाप कह द्या कि पुराने रीति रिवाज से हमार बियाह करिए, ठीक है? हाँ, जहाँ कह देंगे करब यार, नीक का उनका ना हुआ है हमार। ई ज्ञान जौन अटे, ये अपने पास तू लेकिन रखा। इतना ना डांटे के रहा यार, गलती तो है हमार। का गलती है हमार? का गलती है, पहले ही बतावा। तो हाँ, दूसरे लड़की से चक्कर है, उनका पूछबे न कर। तू यार गाड़ी छोड़ा। सही आदमी है। तू दिमाग ना खराब करा, और ना यार। हाँ। हमरे बीच में तू जिन पड़ा, और ना तू बेफालतू पीस उठ गया, कोनो मतलब ना निकले। हम तोहरे बाबू ना वही, हमका अगर करबे तो हमहू करे जानी। का करबे तू? तू जौन करबे, ओसी ज्यादा करब। का करबे? का करबे बतावा? कुछ करा, दिखाई का हम करी। तू यार देखा, आपन चीज अपने पास रखा। और हाँ। अपने बाबू के जिस तरह बोल देहा ना, हाँ। हाँ, दूसर के हो तो मार दे तमाचा। मारा, मारा तू भाई, मार के दिखावा। लाल कह दे। अब भाई, ईंट गिरा के मारब भाई। उनके सीधा एक फायदा तू उठावा कहा। हट गया। ये बिना रोका तू हमका, हैं? अपन ज्ञान अपने पास रखा। ये ताव तो हाँ, तो कल ही है। अरे, बहुत बड़ा मैटर है, कबो खाली रहबे बताओ। चली जाई यार, अरे इनका छेड़ी गरमई। मिले क्या? का जनी कहाँ रह गई? आ जाती। का बा? का करे लागत हूँ? काहे इतना चिल्लात हा? कै बेर बुलाया, बतावा। तोका नहीं पता है काहे बिना? जानत या तोहरे बिना हम रह नहीं पाई तो। हाँ, वो तो पता है। काहे बुलाए, पहले बताओ बे। कहा तही? हाँ। हम तोसे शादी करबे। अबे तो शादी के कोनो प्लान है नहीं भा रहन है। और तोरे मैडम का करत हैं? मैडम का हम छोड़ दे, घर परिवार सब छोड़ के आवत ही हम। वो काहे बरे? हम तुहिन से शादी करब बस, एका मान के चला। हाँ, लेकिन अबे ना करबे हम शादी वादी। काहे का? करबे तुहिन से, लेकिन अबे ना करब। अरे हम कहा थे ये सब करबू, अब पहले ही बतावा। हैं? मतलब कि अब यह कहबू तो तोहरे लिए अपन माई बाप घर दुआर सब मेहरारू छोड़ के आवत ही, अब कहत क्या कि बाद में करबे शादी? लेकिन रहबे कहाँ घर दुआर छोड़ के? इतना हम बनाए ही यार, दोस्त के यहाँ गुजार दे, एक दुई महीने गुजार दे, पता न लागे। अच्छा। हाँ। एके मतलब तू हमसे शादी न करबू? नाहीं, शादी तो हम तुहिन से करब, लेकिन एक बात बताई? कहा? 500 रुपया है? वही तो नगद ना, ना कहती, वो मोबाइलो में बात भाई डाल देबे। मोबाइलो लेकिन हमका बहिन चाहत रहन नगद पैसा। ना ले ही। हाँ भाई, हम डाल देते, तू टेंशन नहीं ले, ठीक है? ठीक है। 500 ना, 1000 डाल देते हैं। हाँ, ठीक है। हाँ। आओ बैठा, चला कुछ खवा पिया लाई। चल। चला बैठा। अब वहीं तो तनी जीव में जीव आए।